हिया ले हो, तू अबहीं वल्ली का सुआवत हो? मने आज उन्हें दिए के बा नेवताही, और तू वल्ला सुआवत हो, तुहे नाहीं जान पड़त है कि नेवता दिए के बाटे त जाई साड़ी कपड़ा लइके आई हम। तो का करी, उनके यहाँ बियाह ठहरा तो हम जाई मौर बांधे घूमी का? अरे हम ई नाई कहते तू मौर बांधे घूमो, लेकिन तब बिटिया बेटा रो बियाह ठना तो कुछ नेवता ना दिए परी उन्हें? तोरे खिया ठना जाई चक्कर ठना तो चक्कर लइके आया है, और जब उन्हें दिया खोता तू मौर बांधे घूमे बात करे लागत हो। ठना दियो, हम फांसी ना लगाई लिया भाई, जाब संझा भर हम लइके अइबै। यह तो करो जिंदगी भर, यह जिंदगी भर करो। जब मूड़े पाई गई बारात, तब वह समधिन के राग हगास वह वाला हाल है तहार। ई नाई के अपन देख सुन के जब नीक सुख लावे को तो ले आवे यह जुन जाए के। जब एकदम चढ़े भड़िहर तहार काम रहत है ना, हम यह बोल दी थे तब बेजान रही है। आई गइन खपाड़ी खाई है हमार। और कौनो तुहे काम धंधा नाई है, खाली यह कलामर, वो अटे कलामर, तोरे और कौनो काम धंधा नाई रहि गवा है। यही सब बेकार हन, यही से नहीं। जौन हम वटी त है ना, अरे वटी ना तो एक काम ना हुआ कि एक काम होई जाए। एकरे अलावा तुहे कौनो काम धंधा नाई रहत है, जौन वटा थी तुम वटे लगा लगा देत थियो। तुसे कम हमें अकिल है का? जवनवा भरे नेवतवा तुहिन देखा थियो। देखत तो हो, देखत तो हो, देखन ना छोड़ के बिटिया बिहान कतना देखे रहे हो, जितना देखे तो उतना आगवा आवा। दादा जवन बिटिया बाटे उनके कि मुँहे पे यहाँ कुल इहो चीजिया कह दिया थी। हाँ, तो अबहीं तिलक चढ़ाई गवा रहा, तिलक हम देखे ना उनके कौन करनी रहा दादा। ई तू का जाना, तू कुछ देखे सुने है? हम जाने थे उनके पूछे बिटियन का हाल, मुँहे पे भकास गनी जवन होता तो कह दिया था तुरंत है। हमें केहू कहे डर नाई पड़ा, जौन हमरे आटी जुड़ी तवन हम दिया बाय। केहू कहे कती हम फांसी ना लगाई लेबे कि फांसी लगाई ली। कमाए रखे हो कहूँ लाओ तो दे दियो तू। वटा थिन तवन वठे लगा लगाई दिया थिन। दम नाई लेतिन ही आई। जब सोच लो 10 मिनट वल के आराम कर लो खाए पी के, तो या करे आ जाती घरे नाई रुके मिलता चाहे जवन होई जाए। जाओ, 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 जहाँ तुहें सुख मिले तहाँ चला जाओ, घरे ना आवा करो, घरे ना आवा करो। नीच चीजें का तो छोड़ तो जाता है। का भा जीजी, काहे कचकच कचकच किहा हियो? कुछ नहीं बहिनी, हम कहना तनी उनके बिटिया बियाह रहा है दखिनहा के, हम कहना एक ठो साड़ी लेते, एक ठो बाल्टी ले आते, दे दिया थे ना। हिया ले बहिनी, इतना जैसा कहन तैसे इनके रात छोल खाए गवाई नहीं। बताइए तो हम ना कही, तुहे ना बताई कि तुहे नेवता दिया है कि नहीं दिया है, हैं? काल के तो तोहरे बिटिया का बियाह रहा लाया है, दे गया है, तीन तीन बिटियन का बियाह हम लाया है, दे गया है। उनके अक्का ठना बा तो तुहे ना दिया के चाही। अरे काहे ना जीजी, दिया तो चाहबाई करी। नाही बहिनी, जैसा कह दीहिन है, छोड़ के बहा दीहिन तुरंत है। अरे बिटिया का निपकाए दे, लड़कवा नहीं निपकाया भाई, लड़कवा के मियाँ दईजी ना पाइबो कि पाए जाओ तू, जो तहर यह करनी रही गवा तो। हम तो जिज्जी पाए रहन नैहरवा अपने सड़िया, और वह जिज्जी मंगाई के पन्नी मइहाँ पैक कर दिया ना, सारी डिब्बा ले आए हैं, और वह दे दिया भाई। नेवता उतन के उतना गरु गंभीर ना दिया है। हमारा तो वह ना है बहिनी की दे दिया ही। दहजरी पूत का भजी नीम एक लत्ता ना दिहे हुए कि दिहे हुए हम मई। ना तो हम वही से निकाम निपकाई देते हैं। हाँ, तो अगवा दिया है तो पिछवा दिए पर भाई करी कि ना दे परी, गलत कही तो कहा बहिनी हम मई। अरे नाही जीजी, अभी एहमेर मुँह लुकवाए नाई काम चलता है। नाही बहिनी, इन्हें तई बताई दे, इन्हें क्यों समझाई दिया। अब बहिनी जवानी बिटिया बाई उनका कि अब्बा स्टेज चली जाओ, आशीर्वाद दिया है, 500 से कम दियो। तुरंत कह दी कि तोहरे खिया माँ बप्पा 100 रुपया ना दे के आ रहा, 500 दे के आ रहा। कौन मुँह लेके रहबो हुआँ स्टेज पर खड़ी रहबो, गलत कही तो कहो। तब जीजी, अरे बहिनी, उनके बिटिया के लगे हमें जात बड़ा डर लागत है दादा। जमन खरई कहत ही दादा, लागत बा जीजी नाक नुआखे मही बियाह ठाना है। यतना यतना बिटियन के बियाह करवाया जीजी, हम पहली बार ये हमर बिटिया देखेन है। बहिनी मानो चाहे ना मानो, ये हमर बिटियन के हरकत हमें नीक नाई लागत है। अरे तू भले ही से नया जमाना का हियो, लेकिन आपन इज्जत अपने हाथे में रहत है। गलत कही तो कहो। वो हमरे बहिन के बिटिया उटिया जिंदगी भर सहारे रही आई ही बहिनी, लेकिन एक जबान अपने मुँह से नाई कहनी कि हमें ई चीज जेवर चाही। अरे जीजी जिन, सभे एक्के मेर बेशरम नाई होती ही, बहुत बिरलाई बेशरम होती ही। मन तिलखिया चढ़त रहा, देखत के शुरू आवत ही, और हैया परि जाए जीजी, हम तो जानी कुछ हई गवा बाटे। राम दे कहित बाटे हम। और हम यह कहबो कि उनकी बहिनी का आवत, उनके अम्मा कहत ही ना। अरे बहिनी, बिटिया हमार बड़ी रौना ही हिन, बड़ी ये हिन, बड़ी वो हिन। भवानी पराई जाए। अखिरियन में यहाँ पता ही चली गवा, अखिरियन में पता चली गवा, मोबाइलिया खातिर वो बताई स्विच ऑफ होई गवा रहा, कनेक्शनवा ना जुड़ पावता। वही खातिर रोवत रहीन। बैठा हो दखिनहा, तब बताई हम। ये हमार जिज्जी, बड़ा देर होत है हम, लेकिन तब कहा थी तो बैठे जाए का है। कनिहा महतारी बिटिया लड़ी रही, अपने अम्मा के हरवा उठाई के तिलकिया धई दिया रही। वह फोन मिलाई के बताते कि तोहरे अम्मा के हरवा धई दिया रहे। कहो भौजी, तो अपना महतारी चिड़िया जोरा नोच चोच के ले जाती हुआ देती हुआ। अबहीं तक तुहे पाल पोस के हगाए मुताए शौचाई कत्तत बड़ी करे हईन, उनके चिड़िया जौरवा लेके गई, उन्ने दे दू, कौन राज पायो तू, हैं? कहो सब चर्रानी ही इनके और कुछ नाई। का कही जिज्जी, जवन जुग जमाना आए गवा है। ये हमार जिज्जी, ऐसा ना तिलकिया हमार चढ़ा रहा जिज्जी, नान भरे के रहन हम, तुसे बताई थे, बहुत छोटन पपिहावा होई गवा रहा। लेकिन त जिज्जी हमार रोवत, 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 रोवत आँखी कटी गवा। ये कह त जिज्जी आँख नाई पसीजा कि पसीजा हुआ तनिको भर। भाई बाबू रही भाई। दिना भर फोनवा लिहा बतुआवा करती, दिना भर बतुआवा करती। हमार बिटिया हुआ थी, लइका फोनवा दिया कूची हम। हाँ, नहीं तो। कही भौजी जाए जितना मन के उतना हम बतुआयु। या नकुना ना कटावा हमार तू, कि महतारी के औकात नाई परत है। या, उन्हीं का औकात परी। शुरुए से नील यहाँ फोन इधर उधर नचावत रही, तवन तब बोली नाई पावत रही। अब तो जान ले दई ऊपर बिसना में बनाए दिया है लाइसेंस वाई। हाँ बहिनी, लाइसेंस धारी होइ गई ही, अब लाइसेंस धारी जका कहा जाता है। हिया बहिनी, अबहीं तक तुसे बताइत है, चली जाइत है, त हमारी औकात नाय पता कुल कहबो कहियो ले फूफा का फोन आवा है, हमारी हिम्मत नाय पड़ते कि हम बतवाए ली। अम्मा हमें तो टुबक दिया थी, बहिनी हो जब घर आते तो ना बतवाए पौती हुए, यहीं आवती तो महिया ब्यापत है तुहरिया। तब जीजी ऐसे ही ना हमारा खिया तो बोल दिया था सब। जीजी पहली बात तो हमार भैया बाप रहत है, औकातिया नाय परत ही बतवाए कहीं है। सही बताई था राम दे। आजकल के भाई का क्या डराते हैं न, कपारे अपनो दजरी पुते बैठाए रहत है, इन्हों तो बैठिन रहत हैं। ना तो। तब जीजी, हमार भैया भैया रहे जीजी, तुसे बताई तो है, जब खटिया बैठ जाते तो हम सब उठ के नीचे बैठ जाते रहे। पहली बात तो औकात नाय परत रहा बैठे, हमार सबका बराबर जीजी, गलत नाय कही तो है। बा भवानी परे जो तारा औकात नाय पत रहा। माँ भैया भैया आई जाते तो हमसे घर में से बहिरिया नाय निकलत रहे। ये डर रहत रहा भाई लोगन का। अब का भाई डजरी पूते हैं। हे मुन्नी खत्ती हुआँ से फोटो खींच लेके आई हैं। देखा मुन्नी नीक लागत है, यका बंधाई दी। हुआँ से खींच लेके आई हैं, देखा मुन्नी ई नीक लागत है, बंधाई दी। मुन्नी कौने करे जा तुहाँ डराई। तब जीजी, ऐसे यका फुलगेनियो भ्यावा है ऐसे। तब ये और का बहिनी ऐसे तो है ही है। का करे है हम सबका? जहाँ जइहैं, तहाँ उज्जर कइ दिहैं, जवन ललनान हिन ना, सब लल्लापनमा निकरि आई उनकै। ए जीजी, हम सबका का करे है, मन कहे जब दिया गाँव, मन कहे वह वाला हाल है। भाई बउरही बा, वह हमें नेवतहवा दइके चली आ के बहिनी उनके इष्ट जाओ अपना जाओ, ना तो भगाइन देहैं हमें। हे आ जीजी, क्या जाई हुआँ जुलुआ बनावे? जाइत बा जीजी, हम गवा बांधे ना, नाता पहिया त हम मार डारी जा बब्बे। जा बहिनी, तू जा, जाई हम देखी बाल्टिया ले एक ठो साड़ी ले आई, एक ठो दिए का नेवतवा। ठीक जीजी, जाओ।